चक्कर आवत बा, चक्कर आवत बा, चक्कर आवत बा। अब काहे डरात हा? जेकर डर रहा तो उ चला गा, रावण के मार के भगाई दे। और बतावा, अब मंदोदरी के फुसलिया भगाई दे, महलवा अपने नाम हो जाए। उनका भेज दे नैहरे, आधा आधा तीनों जने बांट ले। चुप सारे। सही कहते हैं। ससुर के नाती मंत्री है हम, पहले हमार हिस्सा लागे तब तोहार सही के। अरे सैनिक, देखा रावण के एक हफ्ता मंदोदरी भगाए दे रही नी। ई सरवा हियाँ कहाँ मरा पड़ा बाटे? देखा तो। वही आई, और केहू आई? अरे रावणा ही आए, हम चीनी थी, अपन महाराज हैं। चला था। अरे जा देखा तालाबों से कौन पानी निकाल कर ऊपर छिटकता, जा हो सैनिक। जा जल्दी लेकर आ। के आ? चार सिपाही। चोर, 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 चोर। ए, रगड़ा खा, रगड़ा। चोर, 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 चोर। अरे तो धल के है रे, ये जंगलों में का करते हैं? चुप सारे, हमका चिंता नाई का, सैनिक ही सैनिक, ससुर मेहरारू नहीं रोवता। चीन ला, चीन ला। शहर गया नाई का, ही जंगलवा में मरत हा। तोरी के मैं बताओ ना, फिर लाठी लई तोका दौड़ाई के मरिया। कि तो शांति से चला जा शहर कमाई। अरे चुप, काऊ कहत है रे? अरे हमार सेनापति है तई। अति हम कैसे कहत है? अरे मंदोदरी के बताया जिन, हम सब दिन मंदोदरी गुलामी करे। हम लंकेश रावण ही, हमारी सटी होए। अरे हमरो समाज में कौनो इज्जत बा? हम जवन है राम और लक्ष्मण के बिना मारे जाब ना। अरे हम तो जात रहे अयोध्या बदला ले राम और लक्ष्मण से, लेकिन हम रास्ता भुलाई गए ही, भटक गए ही, हमका पता ही नाहीं हम कहाँ बाटी। अब तू सब आए के बहुत बढ़िया कहा, अब सब केहू चलब, राम और लक्ष्मण से बदला लेब, हम छोड़ब ना, हमार सोना के लंका जलाए देहन, हम ना छोड़ब, हम ना छोड़ब। हमहू से लिया कोई मरबउबा का? ससुर अपना सपना हियाँ मरता, हमहू से चैन से जिए न देवे का? चला जा भोसड़ी के। तोका सबको चले खोए, हमका राम और लक्ष्मण बदला लेक बा कौनो हाल में। बोला चलबा कि नहीं? नहीं, हमसे ना जा भाई, हमसे भैया महल में खुश और शांति से बाटी, तोरे साथे नहीं भीख मांगे बा हमका। जा, अकेले मार खाई जावा। हमके चलते घरे सोए बनाई दे। मंदोदरी पकौड़ी बनाई, खावा जाए। कड़ुक तेले के बनाई पकौड़ी हो। अरे, तो धन हमार पक्का दुश्मन है। हमरे लगे अगर हथियार होते, आज राम और लक्ष्मण से पहले तो धने हम मूड़ी काट डारी हम। मार दे तलवारिया ना, आर पार हो जाए। भलवंशी ही बात, हम भाग ले, निकल ले। चला जा भोसड़ी के। ले से। हाँ। मंदोदरी, तू हमार पत्नी हो कि हमरे साथे गद्दारी किहे बाटू? अब आज के बाद तू हमार पत्नी ना हो। हम जब अपने लंका लौटब, तो दूसर बियाह के लौटब, तोका निकाल देब अपने राज से, और तोरे साथे साथे अपने मंत्री सिपाही सबका निकाल देब। हम अकेले रहब लंका में, तोका संग रखे कोनो फायदा नहीं। हम चलते ही राम और लक्ष्मण से बदला ले। हाँ? आवत ही, अयोध्या में आवत ही, सावधान हो जा। भैया, रावण के सोने के लंका जल गई, हनुमान जला गए। सुनत ही रावण घरे से निकाल उठेन। मंदोदरी ने रावण के मार के खेद दीन सऊदिया, कहिन जा कमाई आवा। अरे लक्ष्मण, अरे उ रावण है, लंकापति रावण, ओकरे 52 बुद्धि है, अबे तू ना जानबा, तोहार पाला बेहोशी नाहीं पड़ा बा। भैया, टेंशन जिन ला, एक रावण नहीं, हम 52 रावण मार देबै। ननी? अरे, अरे, हम ई काउ देखत हई? अरे, अरे, हम सपन देखत हई कि हकीकत देखत हई? ये तो राम और लक्ष्मण ये जंगलवा में का करत हन? अब बढ़िया मौका मिला बा। अरे, ये दुनो जने अकेले हैं, अब हम छोड़ब ना। अब आज कुल बदला ले लेबै। अब अयोध्या जाए जरूरत ही ना होए। अब यहीं इनका सबका खतम कर देब। हाँ। अरे, हम तो केवल माता सीता के उठाए रहे, तू हमका इतना बड़ा सजा दे दिया कि हमार सोने के लंका जलवाए दिया। भगवत गीता नाहीं पढ़े है का? ओमे लिखे बाटे, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करे वैसे फल पावत हा तू। हे राम, अपन चोंच बंद रखा। हमरा हाथ में देखे था तलवार बा ना, तोरे सब हाथ में केवल धनुष आए। तीर तो जुहाबे ना करे तोरे सब। ए, तीर हम शक्ति से ले जाएंगे। अरे, तोरे लाव तो हम गर्दनवा काट देब। अरे सो रावण, भाई भाई लेके कहाँ जाता? तुम्हें भगाई थे घरों से। ए, अरे हम लंकेश रावण ही, हमका के घर से भगाए? लंका के मालिक है, लंका के मालिक। अच्छा, घर से ना भगाओगा, का ले आ? अरे, ई बैग है हमार, हम नहाए निकला रहे गंगा जी स्नान करे। हमारे में चड्ढी, बंडी, चश्मा, शीशा, कंघी, हमका लागत है तू अंधा होइ गया। क्यों रे? तू चश्मा बनवाए ले बाटा। ए, लक्ष्मण कुछ बोले कि ना, ठीक ना हो रावण। जब तक शांत है, शांत है, भाई उनका। अंडरवियर वो छोड़ ले। हाँ! हम रावण हई। अरे देख हमरा हाथ में का बा? सुलेमानी तलवार आए। पहले हम तोका सब मारब तब। ए रावण, चोंच बंद करा ना, अगर एक तीर मार दे ना, मंदोदरी कोरा में जाए गिरवाई से लोक लेंगे तोका, बताए थे। चुप! तीर मारे दूर बात आई। अरे पहले तीर प्रकट करके दिखावा, बाहिम्मत। एका जान ले जा, तोहरे सब कारण हम घर से निकाल उठाए ही। तोहरे सब कारण हम एक एक दाना खातिर तरसत ही। अरे तोहरे सब कारण हम पानी के एक बूंद पी नाहीं पावत ही। अरे हम दिनों रात से कलझत ही। क्यों रे? हम आज एक हफ्ता होइ गई, हमरे मंदोदरी हमका मार भगाए दिए घरे से। हमका कहीं जा कमावा, लेकिन हम कमावे जाब। हम तो अयोध्या आवत रहे, तोका सबको मारे। लेकिन भगवान के शुक्र रहा कि तू सब यही जंगल मिल गया। अब आज हम अपन दुश्मनी ये जंगल में खतम कर देबे। हाँ, अब पुकार ना जाके पुकारे को। हनुमान! हनुमान, कहाँ बाटो? जल्दी आओ। अबे हनुमान मारे रहन। हट! अब की बार कूद जाएगा तू। ए! यहाँ हनुमान नहीं है तोका सब बचावे। अरे हम रावण ही, अब की हनुमानो न छोड़ब। भागे कोशिश करा ना, तो यही तीर के मारा आर पार हो जाए। क्यों रे? आज तोहरा सब लगे तीर ना आए ना कि हमका मार देबा। हम हैं रावण। दोनों भाई के आज हम बंदी बनाउब। पुकारा जैसा पुकारे थे, क्यों ना आए? लेकिन हमार दुश्मनी केवल तोहरे साथे बा, केवल तोहरे साथे। हमार सोने के लंका जलवा दिया बाटा। हनुमान! अरे, ये तो हमार पति राम है। इनका ये वन में रोके रहे, फिर आ गया, लागत पर रावण फिर पकड़ ले बाटे। अब चले के पड़े। अरे, तोरे से पुकारे हनुमान नहीं, हनुमान हमके डरात हैं। अरे हनुमान, कब से हमका परेशान करत बा। कहे तो के क्यों रे? का रावण, का इतनी बड़ा मजाल, मार के आज चमड़ी निकाल दो। मार के पुकारा था, इतना छोड़ दे रहे। आज तोका मार न आऊ। आज तोका छोड़ब ना, तोका मारब, बहुत तेज मूड खराब करता है तू सब। अरे नाही प्रभु, नाही, हम मारत ना रहे। तब कब? अरे हम तो उनका सब नेवता दे आए रहे प्रभु, मारत ना रहे मालिक। अरे हे प्रभु, ये सब झूठ बोलत है। सही से बताओ ना। मार तोर मुंह भर देबइ। अरे हम काहे झूठ बोलत है हनुमान के देखे के बाद? अरे हम तो तोहे सबसे केवल रास्ता पूछत रहे, हम तो परदेस जात रहे हनुमान जी। रास्ता ना जनता, जंगल में रहता रावण, तारा ही जंगल में। ए हनुमान, अरे हम अपने मूड़े कसम खात हई, झूठ ना बोल, अभी रावण मारा। अरे नहीं प्रभु। अरे हमका जिन मारा रे, हम तो शहर जात रहे, हमरे घने मन के दाना नहीं ना। जब से तू लंका जलाए द्या, तब से हम भिखारी होइ गए। काहे सीता किडनैप करे? एक हफ्ता से भूखा ही, हम तो पूछे कि हमका शहर जाए के बा सऊदिया, कौने की जाई? अबे सब हमका मारे के धीर बात है। तो हम बताए तो अगर रास्ता कैसे जाए? आ दाएं जा, बाएं जा, दाएं जा, फिर बाएं जा, फिर सो जा, फिर स्टेशन पकड़ा। ठीक है प्रभु। हनुमान झूठ बोलता है, ये तलवार रहा, कहें कि तोरे से कोई तीर नहीं है। आज का फायदा उठाए तो तलवार लाए काट डालो। अरे नाही प्रभु, झूठ बोलत है, तलवार हमार न होई। हमार बाबू का झूठ ना बोलते, मार चमड़ी निकाल लो, बताओ ना। अरे हम तोका दिखाए थे, हमरे लगे बैग है, ले आवत है। क्यों रे? प्रभु, देखा, हम परदेस जात रहे, अब तो विश्वास भा, हम जात रहे। आशीर्वाद द्या। क्यों रे? आशीर्वाद द्या। अरे रास्तों में सियार मकार मिल जाए, मैं काट ले। दे दे प्रभु तलवरिया, जाई हम। यहाँ। अच्छा प्रभु। प्रभु। अरे हनुमान, उ रावण आए रहे हमका मारे के उद्देश्य से, लेकिन तोका देखते ही मान पता नहीं काहे ओकर पैंटवा गीली होई गई। ओका बहुत दाई मारे है। अरे बात ही है। अब हम चल देबे, हमके तपस्या करे जाए के बा। ठीक है हनुमान जा। ठीक है। क्यों रे? चला आया। लक्ष्मण, अब भाग चला, ना तू रावण आए भाई, हनुमान तो चला गए। अब की आए लगे के बचा जरा, दबंगाई स्टाइल अपन छोड़ दा, चला। एक ही आवा। क्यों रे? का रावण, तू तो अगर राम लक्ष्मण के मारा ही, तोहार फेस देख के लागत बा, तू ही खूब लतियावा गया। ये का कहत है? हमका लतियावे वाला, ये तीनों लोक में केहू जन्मा ना है ना। तोहन हमार मंत्री ना हो, तोहन पक्का दुश्मन है। तो दोनों मंदोदरी के भरे और मंदोदरी हमका घर से निकाल दिहन। अरे राम और लक्ष्मण के संजोग अच्छा रहा कि हनुमान आए के बचाए लेहन, नहीं तो आजे हम अपन पूरी दुश्मनी खत्म कह रहे। आजे हम उनका यही तलवार से काट डाइट। हे रावण, अब की तउआ जिन, मंदोदरी की तलवार मांग के लइका बताई। अब की ससुर नदी तलवार जा छिनबा ना, यही गड़िया में डाल के ओल्ड देव सारे। चला जा भोसड़ी के। क्यों रे? जबान संभाल के बात कर। क्यों सारे? जानते खड़ा रहा कहा था बस। हाँ, हमका क्रोध करावत है। हाँ, हाँ। मन सेनापति मारो इसको। हाँ। ए, ए, झगड़ा कहाँ करते हैं? हम तहार सब राजा ही रावण, लंकेश रावण। झगड़ा तू करता है, हमसे नहीं। अब हमरे लंका में केहू देखा जिन पड़ा, नहीं तो काट डारब ही तलवारिया। नहीं, मंदोदरी के बताई देब। कल ही गए हैं, औंठा लगवाई दे है उनकर। मंदोदरी से एकर बियाह होइ गया। कल ही बियाह करे हम। क्यों रे? ना घरे के रह गए, ना घाट का, ना देश के, ना परदेश का। अब तो हम एक भिखारी बन के रह गए। अब हम कहाँ जाए?